ना पूछो चंपुलरा डार्लिंग, एक ठो सार है हमरे सार नकद्दर। एतना भारी चांडाल मनई है कि जहाँ झगड़ा ना होबे हुए सार पहुँच जाए तब युद्ध कराए दिए। एतना भारी चांडाल आदमी है कि मने अब जौने कौनो सीमा हइये नाई है, तुमसे हम का कह देई। अब सार ससुर से तुमसे का मतलब है पांड़े जी? अरे बियाह भए तोहार दसन साल होइ गए, अब लड़का पड़का वाला मनई होइ गए, तब तू सारे से एतना डरात है। ई बात तो ठीक नाई लागत हम्मे। 3-4 वर्ष से बिलगाते नाई हो, पता नाई कहाँ बुड़ुक्की मारे हो। बगिया बीरा महिया बैठे बैठे दिनै न कटबे आवत। तू आइ जात रहो तो फट दे दिना बीत जात रहा, थाहै नाई लागत रहा, तब तू अब बिना मतलब के कहानी बतावे लाग गयो है। पांड़े जी, हमें तो लागत है तोहार कुछ इंटरेस्ट बदल चुका है अब। नाहीं, नाहीं, चंपुलरा डार्लिंग, तुम ऐसा ना बोलो। ऐसा बोलबो तो अब्बे हमार हार्ट फेल होइ जाई, गिरब यही लगा रे मर जाब। असल में का कह देई तुमसे अपने हम जीव के दर्द। उ सरवा जवन है हमार, उ सार एतना भारी कम कर है कि जब वका मौका मिलत है, खट दे आए के उ हमरे घरे टिक जात है। 10 रोज तब हिलहिन के नाम नाहीं लियत। खेती बारी के टहल जैसे बढ़ात है, तैसे उ फट दे हमरे घर नियर पाई गए है। और जाए दिन रहत है, अनासा झगड़ा कराए रहत है हमरे दुआ परानी महिया। अब का कह देई आपन तकलीफ हम। अब बाकी रही इंटरेस्ट फिंटरेस्ट के बात, तब तू तब यह मेर बाटी कि हम जब चार छह जनम लइ जाई तो तोहरे में इंटरेस्ट नाई बराई हमार। अब का कही जा जे हम। हमरे मजबूरी का भैया कह कारण है हमार सार बवंडलियवा। उ सनिच्चर जानो, घर में आइ के तो जान लेव कि सनिच्चर भगवान कुंडली में घुसर गया, साढ़े साती समझो। एतना तकलीफ दइ दियत है हमें। बकियवा तो तुहें देखे बगैर हमरा ही कवन दिन बीतबे आवत है। 24 घंटा लागत है, 24 साल बीत गए, अब का कही। बहुत तकलीफ में हम हन, तू ही कुछ राह निकालो, एकर तो भले निकरे, नाहीं तो हमें तो देखाते नाहीं कुछ। अब पांड़े जी, आम एक सीजन आइन गे बाय, तू देखता है हो, अब पकनरियो कहूँ एक्का दुक्का पाक के गिरे लाग बाय। तब जब तक ई अमवा खतम न होई, तब तक हम बगियवा मिलब। ओकरे बाद तब घर ही रहै के पड़ी, तब कहाँ मौका मिल पाई हमें बगिया में आवे के। तो हमार तो कहब इहै एतना है कि वन्है तू कौनो मेर विदा कराओ, फुर्सत लियाओ जल्दी से जल्दी, नाहीं कुल टेम बीत जाई, कुछ हाथे आई नाहीं, एका बताए जाइत है हम। अब जौने सारे से तू नाहीं निपट पायो है, तैसे हम कैसे निपट लिया पांड़े बाबू? अब वही कल्हिया आए है उ सार, तो बिना 10 रोज के खबर लेहे उ हीली नाई, हम कुछु कह जाई। वका केतना जलील कह डारी, लेकिन उ हमार मोहार छोड़े के नाम नाई लियत है। एतना भारी चांडाल है कि मने हमरा चड्ढिया तहत पहिर लियत है, कपड़ा लत्ता, पाउडर, सेंट, जवन कुछ वका चाही तवन कुछ हमरा चाही। हमरा कपड़ा लत्ता, हमरा मोटरसाइकिल, हमरा तेलो महन भरा है। अब पूरा इलाका चौहद्दी सार उखाड़त है बेमतलब के। तब अब जब तक उ रही तब तक तो भाई नाई फुर्सत पाई, झूठ नाई बोलब। वह संझा भी नहीं हो सकत है, एक आध घड़ी टाइम मिला तब तुमसे भेंटाई, बाकी नाई हो सकत। अबहीं तो सार फरमाइश लगाए जाइत है मस्किनवा। हमरे मन भाला एक जनी है, वो वही सारे के कहा कुल मानत ही करत ही। तब अबहीं तो हमार भाई कोल्हू बैल वाला हाल है, तो हमें जाए दियो। नाहीं विलम्ब होइ जाई तब यहू का हिसाब किताब हमें दिए के परी, रोजनामचा लिखावे के परी घरा जाए के। तब अबहीं न टोको, जाए दियो, फिर मिलब तब बतकही होई। खबरदार होइ जाई मन फाला, दूसरे तीसरे तब बिल्कुल जिक्र करबै न किहू। नाहीं पांड़े जी वो तांडव करिहैं, जौन कबो देखे न होबो, खून खराबा कर डरिहैं पांड़े जी। यानी हमारे आसामी के ऊपर कौनो दूसरा निगाह डार देगा, आँख निकाल के गोटी खेल डारेंगे गजोधर पांड़े। इतना दाम खर्च कर दिया हूँ तोहरे ऊपर, तमाम टाइम खराब कर दिया हूँ, दूसरे के नाम न लिहू, बिल्कुल लेबै न किहू। हाथी घूमे गाँव गाँव, गजोधर पांड़े के हाथी तो गजोधर पांड़ेन के नाव रही, दूसरे के नाव नाहीं हो पाई। ठीक बात पांड़े जी, लेकिन जल्दी आ जाते हो तो नहीं कहब, बस बाकी कुछ ना कहब। गोली, दुकनिया का के डारे भैया, हाँ? हमरे मलकिन तोहरे हियाँ कुछ जेवर पसंद कई कई गए रही, उ दुकनिया कहूँ अलगट्टे खोलवा जाओ का भैया? भैया के बात में जब सरकार शासन सत्ता चाहते न है कि हमें लोग सोना चानी बेची, तब कैसा बेच ले जा बाबू? हमें लोग कुछ शासन सत्ता से बढ़ के थोड़ा बैठेन। साहब, अब सोना चांदी केउ खरीदहु लायक नाई बचा बाय अपने क्षेत्र जवार मा। अब न सरकार चाहत है कि हमें लोग का धंधा रोजगार करी, तो यही नाते अपन पकौड़ा के दुकान खोल लिहन है। जैसे लड़कन बच्चन का तब जियावे क है ना कौनो जतन कई कई, तो वह पकौड़ा के दुकान खोलन है पांड़े बाबू। खाए खुए तो आओ, बैठो दुइ ठो खाओ, देखो कैसे बनाए बाटेन हम। उहो बहुत ठीक नाई चलत फिरत है पांड़े बाबू, ऐसा गैस वैस मिलता ही ना है, इतना मुश्किल से मिलत है। अब उहो 3-3 हजार का गैस मिलत है, तब अब मजबूरी है पांड़े बाबू, कौनो मेर टेम काटित है, का कही। मने ई दिन आइ गए हो गोली, तब सेठ रहे पूरे मस्किनवा भरे का। खैर, ओका कुल छोड़ो, हमें ई बताओ कि जौन हमरे मलकिन झुमकिया पसंद कइ के गए रही, ऊ कहाँ धरे हो? वका दइ दियो कौनो जतन कइ के, नाहीं तब आज हमार पानी दाना कुल बंद होइ जाई घरा पहुँचे के बाद में भैया। बाकी तू पकौड़ा बेचो चाहे पकौड़ी बेचो, ओसे हमें कौनो मतलब नाहीं है। नाही बाऊ पांड़े जी, कहाँ तू झुमकी झुमका के बात करत हव? अब उ कुल पुरान बात होइ गए। हुअबो करत त तू न लइ पउतो। जौन पसंद कइ के गए रही, वह समय 1.5 लाख के रहा, आज उ 3.5 लाख के होइ गए रहा। यही नाते कुल हटाए पटाए के आपन कौनो मेर कइ के यह दुकान खोल लिहन है। पकौड़ी उकौड़ी खाए खुए तो आओ बैठो, कुछ चाय नाश्ता कराई तुहें। बाकी सोना चांदी देख लियो, मस्किनवा में बहुत जने बाटे, जे बेचत वचत हुए तसे खरीद लियो भैया। अब नाई बेच पाई भैया अब। भाई बंटा धा, तो का अपने मन फैली हम कवन जवाब दी अपना समझ। भैया गोली, देखो कौनो जुगाड़ लागत हुए तो करा दे भैया, नाई बड़ा सांसत होइ जाई हमरे जीव का। देख ले बाऊ, कौनो में हाथ जोड़ी तोहरे, कौनो में जुगाड़ करा दे भैया, नाई तो हम रह न जाबे धरती पर यहाँ। कही तो बाय पांड़े जी, हाय मने जैसे फोन फान करब तो मिल जाई, बकिर 3.5 लाख रुपया से कम नाहीं मिली भैया। खरीदे के हो तो फोन फान कइ देई, एक आध दिन हमरे हित मित्र हैं, धरे होइहैं, हो सकत है तो दइ दिया है। अब नाहीं तो नाहीं गुंजाइश, ओसे कम में कौनो गुंजाइश हइये नाहीं है। नाहीं, नाहीं गोली, 3.5 लाख रुपया तो ना खर्च कर, हइये नाहीं बा, कर्जा धरता जानता है, हम नाहीं ले जाई, और कौनो राह ना निकाल देबो भैया। रस्ता तब एक ठो है पांड़े जी, लेकिन भाई जैसा अपने मेहरारू के साथे नाहीं चल पाई, आज नाहीं तो काल भेद खुल जाई, तब बड़ा भारी संकट आई जाई, बात का समझाओ। अरे अब आज वाला तू कौनो मेर जतन करो, काल के काल देखा जाई, जवन रस्ता हुए तवन बताओ। अरे अब डुप्लीकेटवा सोनवा जवन हुआ था, रोल गोल्ड बोला जात है, वकर कहो तो जुगाड़ कराए सकित है। 5-7 हजार रुपया खर्च कर देबो, एकदम वही मेर के डिजाइन मिल जाई। अब लाई लेव अपन जाव दइ दियो, लेकिन भाई अब मेहरारू तोहार हुआ, संभारे तुहीन का है। उ कहूँ देखाई सुनाई तो मामला तुरंतै खुल जाई, तब तुही वका ओढ़े बिछायो भैया, हमार नाव बीचे में न लइके आओ, काहे से हम तोहरे मेहरारू का जानित है। उ जब हियाँ पहुँच गए तो बेइज्जत कर डारी हमें। अगर ये पहा तैयार हुआ तो आगे बात बढ़ाई। नहीं, तू बढ़ाओ भैया, गोली भैया, तू बढ़ाओ बात का, कौनो जतन कइके आज हमें दियो, ओका सरवा के समनवा हमरे हमार बेइज्जती ना हुए, और बाकी जौन होई तौन देखा जाई, ओकर चिंता तू ना करो, लाओ दियो। हाँ, तो जाओ चैतू के लगे हम फोन कह देइत हवन, चल लइ लिहो, नगदवै दिहो पांड़े जी, एमहन उधार न कियो भाई, एमहन उधार चलत नाहीं। ठीक है गोली भैया, ठीक है, तू फोन मिलाइ दियो, हम पहुँचित है, अब नगदवै लिया भैया, उधार एक चौनी नाहीं करते के उधार पांड़े। हे पांड़े जी, हे, खबरदार घर में न हलो, पहले ई बताओ हमार सौदा लेके आए हो कि नहीं लाए हो? फिर वह छोट बात कही तू चालू कर दिहु मन फाला, मैं तू पांड़े का समझे का हो भाई? आय? पांड़े जी तुहैं भर बहुत मोहात है, बहुतै ज्यादा। तू पांड़े के करेजे के अंदर बसत ही एकदम गहिरे। तुहैं खत्ती जरूरत पड़े तो गजोधर पांड़े धरती पलट दिए, उ तो सोना चानी रहा। पूरा 3,55,000 खर्च कइके खरीद के लइके आया हूँ नगद में। देख लियो, देखते तोहार जीव हरियर होइ जाई, गल के गोबर होइ जाबो तत्काले। जब ले जाओ पहिरो अंदाजो, ओकरे बाद तो बताओ पांड़े काव कइके आए हैं। हाँ, मने बताओ ये है, हमारी एकलौती निजी मेहरारू कौनो चीज कहे हो गजोधर पांड़े वका खरीद के ना लइके आवे, या तना बेशरम आदमी नाहीं बाटे पांड़े जी। तुहूँ का याद करबो पांड़े काव खरीद के दीन है। जाओ लइके पहिरो अंदाजो, देखो फिट फाट हुए तब तक बताओ, नाहीं तो जाई बदल के दोबारा लइके आई। हम पहिले से जानत रहन कि पांड़े जी हमार बात नाहीं करिहैं। हम जब फट से लइके जाई, पहिरी फोटो खींची और स्टेटस पर लगाई, सोशल मीडिया पर डारी, फेसबुक, व्हाट्सएप, इंस्टाग्राम, कुल जगह रील बनाऊंगी अब मैं इसको पहन कर। शिव, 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 पागल हो का एकदम से? तो सोना चांदी इतना महंग है, घर में हमरे डकैती डराइबे बाटी का तू मन फैला? अब जवन लाय दइ दिहन तवन बढ़िया से वका पहिरब, अब पहिर के वका अपने घरे बैठब, दुनिया में प्रचार करब जरूरी है? जानत हो का हाल चल रहा है? अब दुइ या तीन जने बाटेन घर मा, अब आवे कौनो रात में कट्टा धइए कनपटी पर, यहाँ बस सारा सेखी बहरे डंडिया आई। देखावे सुनावे में बहुत ढेर न बाझो मन फैला, प्रेम से उसको रख लो, पहिर वहिर के देख लो, ठीक ठाक है, ओकरे बाद बक्सा खोल के धर दो, ठीक है? ज्यादा दिखाने सुनाने का नहीं है, नहीं मामला हो जाएगा। दीदी, जीजा समनवा लयाए का हमें लागत है, तब इतना शांति है यह जगह पे। लाओ देखी तो दीदी। हम नहीं कहन ना, हमरे पांड़े जी हमार बात बहुत मानत है, देखब कैसा है। ले भाई बंटाधार, ई सार न भाँप जाए, नाहीं तो बवाल होइ जाए अब घर में हमरे तो दई। ना ना दीदी, ऊ कुल ना देखाओ तो, जैसे अब तू जौन पसंद किया होबो तब ना तो लइके आए होई। जीजा बिला देखाओ, एकर कागजा पुर्जवा कुछ दिहिन होई ना, कै कैरेट का है, कै ग्राम का है, कितना रुपया दिहो, ई कुल लिख पढ़ के दिहिन होई, गारंटी वारंटी कुल लिहिन होई, जे सोनार हियाँ खरीदे है ते। ए बवंडली, बहुत ढेर कानून न चकराउ तू, कै ग्राम का है, का है, कितने क हुए, गारंटी वारंटी चले है नौटंकी बतवाए। आम खाओ आम, पियड़ गने न बाझो। मस्किनवा में केहू तो ना रे, केतना हंसब हैसियत ना है कि गजोधर पांड़े के साथे दगाबाजी कई जाई। जब तनिका बसिना खत लाग गए तो ट्रैक्टर उठाए लेब, जोत डारब पूरी बजरिया। पांड़े होई पांड़े, हमें सब जानत बा कमनी मेर हम कह सकित है। अब तू बल्कि दीदी न बनो, जौन लाय के दे दिया हूँ, तुम सब सोना है, जाए पहिरब प्रेम से मौज करो। जो गजोधर पांड़े के साथ रहेगा, वैसा ऐश करेगा जिंदगी में। मनफैला, तू जाओ, दुई कप बढ़िया चाय बना के लेके आओ, नमकीन और पापड़ चिप्स थोड़े तल लिहो। बहुत तेज भूख लगा है। और एक ठो लोटा में पानी लेके आओ थरिया महिया, हमार गोड़ धो, बहुत तेज पिरा रहा है। पैदल पैदल थाक खोस के भैंसारे चलत चलत गोड़े में झलका पड़ गए। जा जल्दी यहाँ से जाओ। तब मनिया पहिले चायवा पीबो कि गोड़वा धोइबो? दुइ दुइ काम इकट्ठा रहे डारा था। हैं? विचार कर लियो दाई। मने यह सार कमने दिन रात खाती बाटे, चश्मा लगाए बरुआर या सार हैं। जाओ तू चाय बनाओ हो। ए बौंडली, जाओ चाय बनाओ, चिप्स पापड़ तल के बढ़िया प्रेम से तैयार करो ढेर के, और ये गोड़ धोइहैं हमार। जा जल्दी जाओ। ठीक बा जीजा, अब तोरे महारे पाहन चाहे गोड़ धोआओ चाहे मूड़ धोआओ। दीदी, कहाँ है लोटा थरिया बताओ, जाई लेके आई धोइयन का। अच्छा तो तोहार जीजा हुए भैया, यक्का तू तोहरे जीजा बाटे, उनका गोड़ हाथ धोए देबो तो कवन तोहरे ऊपर आफत आई जाई? धोए दे चाही भैया, बड़ा पुण्य परत है का कुल के है। तो हम कहूँ मने मिनहा के बाय, बताइबो कुछ थरिया लोटा कहाँ धरा है, लेके आई धोई। काहे मने चश्मा उतार के जाबो घर में तो तोहे देखाई न पड़ी थरिया लोटा कहाँ रहा, जात है कि ना जात है? जा जल्दी लेके आओ धो। देखे पांड़े चाल, पांड़े ऐसा चाल चलते हैं कि कौनो मुर्गा बच नहीं पाता है। अब ऐसे आगे का कहानी भैया देखो अगले वीडियो में हियाँ। तब तक प्रेम से बैठ के माल फूंकने का, कंचन काटने का, मोती चुनने का। चली था फिर मिलब अगले भाग में हियाँ। और हाँ भैया, हाथ जोड़ के करबा धन्य निवेदन है, इनका का चैनलवा सब्सक्राइब कर लीन करो, वीडियो लाइक, कमेंट, शेयर, हाइप एका कुल कई दीन करो। तुमने रोज नया नया स्टोरी मैं बनाता रहूँ, ठीक है? चली था।